आधी रात ढेला गिरे भीतरी अंगनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। आधी रात ढेला गिरे भीतरी अंगनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। अरे बच्चा, अइसन गाना ना गाओ, जानिउ कि नाहीं, अइसन गाना ना गाओ। काहे बाबा, तुहें कौनो तकलीफ बा का? नाहीं बच्चा, हमें कौनो तकलीफ नाहीं है, लेकिन तुहें तकलीफ होइ सकत है हमार बच्चा। अच्छा जाओ बाबा जाओ, तू जहाँ जात रहे हो, हम केहू के नाहीं देखेन तो गावे लागेन, जाओ तुहें जहाँ जाए के जाओ। बुढ़ंचो, यनके बहुत बात आवत है। जब देखिहैं ये बुढ़ंचो, तब कहिहैं, यस गाओ ना, यस पहिरो ना, यस चलो ना, यस बोलो ना, दुनिया का बात यनके बुढ़ंचो के आवत है। हाँ, नाहीं तो। शैतान का नाव लिहन, शैतान हाजिर। कहाँ टपक परा दादा ई? अरे फुलगेना, तू कुछ कहिउ है हम्मे? हम्मे लाग है कि कुछ तू कहिउ है हम्मे। भगवती के लूटू, तुहें हम कुछ का करे खाए जावे, करे ठाऊ। अरे खाई जहर मरि जाई बहे ललमुनिया के माई, खाई जहर मरि जाई बहे ललमुनिया के माई। जाओ खाई जहर मरि जाओ हे ललमुनिया के बप्पा, खाई जहर मरि जाओ हे ललमुनिया के बप्पा। अरे मर्दवा सामी, ई तो हमें पट्टे जवाब देवे लागी। लागत है गाइब बजाइब एकरे सामने छोड़े के पड़ी। हाँ तो कल्लू मुँह भर जवाब अब जुरते पावा करबो। ना हमें देख के गाना जो तो गइबो तो। अच्छा चलो छोड़ो फुलगेना, ई कुल बात छोड़ो। यह जौन बोए ही ना भटवा, यही में से हमें भाटा चाहे करैला दुई चार ठो पाँच ठो दे दियो। ए हे, बड़ा नीक तोहार मुँहा है, ये काहे दे दी? नाहीं देब हम एमे से। हाँ, है करैला माँगे, नाहीं देब। अरे यार, करैलो कत्ती मुँह नीक चाही, देख लो करैलो कैसन मुँहा बाय। ना, ना, आज हमरे करैला का भरुआ बनी, यही नाते हम करैला तोड़ के जाई थे खेते से, जाने? अरे दादा रे दादा, कब बनी फुलगेना? घरे ले जाके दे देबे, जब टाइम मिली तब बनइहैं। हे फुलगेना, जब बनी तब हमहू बताई दिहू ना, चार करेला दे दिहू मैं भरुआ बनाई के ना, 15 रोटी 20 रोटी खाब हम। नाहीं, नाहीं, हम तुहे नाहीं बताइब, हम्मे तू परेशान करत हो, हम्मे जब देखो तब राही में छेड़त हो, गाना गावत हो, हम तुहे नाहीं बताइब। देखो फुलगेना, तोहरे इतना सुंदर बिटिया ना पूरे गाँव भरे में केहू है ही नाहीं। देखो फुलगेना, तू यह गाँव में सबसे सुंदर बिटिया हो, यही के नाते तुहे देख के गाइत हई, नाहीं तो कौनो बिटिया के ना हम देख के भाव नाहीं देइत हई। अच्छा, हम मक्खन ना लगाओ तू कल्लू, बनी करैला तो बताए देब और तुहे दे देब चार ठो, जानो? देखो कल्लू, एक बात तुहे बताए दीत है हम। हाँ बताओ का हो? मत छेड़ लड़की को पाप होगा, मत छेड़ लड़की को पाप होगा, तू भी किसी दिन किसी लड़की का बाप होगा। हे फुलगेना, तू करैलवा दियो और चाहे चूल्ही भाड़े में जाओ, लेकिन एक बात तुहू सुनि लियो। बताओ का हुए? भगवान करे, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। दहिजरू पूत, तोहर खटिया निकरे, तोहर भगवती माई लूट के लइके जाए, भाग जाओ हमरे समनवा से, नहीं अब्बे हम उठाए पटके वही लागे, तोहर मुँह छितराई जाई, जान लियो। अरे बाप रे, भागो। भाग दहिजरा का पूत, भाग कलुआ। ओहो, भला भे नहीं क्या है, तू कब से बैठा बाट्यो? हाँ, ये होई कि उनके खेते में हम जल्दी आइत बाटी और हमरे खेते में बहुत देर भे आवत है। जाओ जल्दी खेते में उनका आलू के माटी चढ़ाओ के, जाओ जल्दी गोड़ो। यार, हम कब्बो कब्बो सोचीला ना झिनकू कम्मा, तू कम से कम शक्कर होतिउ तो कम से कम कब्बो कब्बो तो मीठ बोलतिउ। हाँ, हाँ, तो हमहू कब्बो कब्बो यह सोचित हई कि तू कहूँ अदरक होतेउ तो जियरा भर के और बाल भर तुहें कूट तो लियाइत कम से कम हम। अरे यार झिनकू कम्मा, तू तो सीरियस लइ लिहू हमरे मजाक का यार। भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो हाल चाल? भौजी आइ गएन हमहू। बहुत बढ़िया काम करे सुखे भैया, जौन तू आइ गयो, बहुत नीक काम करेउ है। कहूँ नरेगा काम उम नाई चलत है, कहूँ काम उम करे नाई गयो का? नाई भौजी, का करी, 7-8 दिन काम करेन नरेगा में, ओकरे बाद कहिन प्रधान ना करो, तो ही नाते हमहू नाई करेन। हम कहेन छोड़ो, 200-250 रुपया दिहे, कौन मतलब बा? और ओकरे बाद में 300, 350 वैसे छुट्टा काम में मिलत बा, तो वही नाते वह कई लीत बाटी। नरेगा में जानत हियो, दुई रोज काम करो, ओकरा में काम करे के बाद में प्रधान कहिहैं हम हाजिरी लगाइब, लेकिन एक हाजिरिया हम पैसा लेबै, यही नाते हम कहेन छोड़ो जाए दियो, के जाई मरे। हाँ, छुट्टा काम करो, 350, 400 रुपया 7 घंटा, 6 घंटा कई के ले लियो, ओकरा में कोनो टेंशन नहीं रहत है। अब प्रधान हाजिरी भरिहैं, खाता में आई पैसा, कब मिली कब नाई मिली, यही नाते नाई गएन। भैया सुखे, तू तो ठीक ठाक कमाते, अपने मेहरारू लड़के खुश राखत हो तू, जाने हो। और इनसे पूछो ये कितना कमात है। का रे सारे सुखवा, हमरे जिंदगी में औरो कुछ बचा है जौन तबाह न होए, जौन तै और सारे तबाह करे चला आए बाटे? यह कुल टाइम मिला रहा सारे तोका खोदे कई बात, हाँ? जौन तै चला आए है सारे खोदे। देखो बनवारी भैया, काम जे करी घर के और जे चार पैसा कमाई, तही घर के हीरो है, जाने हो? नाई तो वकरे आगे बाकी सब ना, जितना है यह दुनिया में, सब जीरो हैं। बहुत सही कहो सुखे भैया, बहुत सही कहो। और तू कौने कर्म लायक है हो? न घर ही तुमसे कोनो काम सपरत है और न बाहर में चार पैसा कमाए पावत हो। कौने लायक है हो तू? और जो इहो कहूँ तो तुम्हें ढंग से काम मिलत है, तो वहू लायक तू नाई है, उहो नाई कह पावत हो। हाँ? कौने काम लायक तू बाटे हो, हम्मै बताओ पहले। भैया, आप लोग के हम एक ठू आपन अपनी जिंदगी के सबसे बड़ा अनुभव बताइत हई। पत्नी अपने पति के साथ गरीबी में रह सकत ही, परेशानी में रह सकत ही, केतनो मुसीबत होए, केतनो मुसीबत होए, मुसीबत में रह सकत ही, लेकिन पति के बिना लड़े नाई रह सकत ही। ई नोट कइ लो भैया, बिना मेहरारू लड़े पति से वो रह नाई सकत ही। काव कहो तू? आज तक तू केमहा राखे हो, केमहा राखे हो, काव कहो तू? कौन हम्मे तू ऐसो आराम के जिंदगी दिहो है और कौन हमरे कत्ती नथिया झुलनी गड़ाए दिहो हो तू? कौन हमरे कत्ती तू साड़ी और कपड़ा थान कटाई दिहो है, ई बताओ पहले तो, कि कौन हम्मे तू 1000-500 लाख रुपया दे दिहो है? बताओ तू आज हम्मे, आज हम्मे झिनकू के बप्पा तू बताई दियो, कौन तू चीज हम्मे लायक दे दिहो है? हाँ, हाँ, सही बात है भौजी। आज ये बनवारी भैया बताई दे सही सही, कौन चीज बड़की भौजी कत्ती लाए के दे दीन है। आज ये सही सही बताई दे, काव ये लाए के दे दिहे हैं। लाई के तू हमें तितली छाए बैठाए दियो है। घरे वाले, नैहर के वाले हमरे हमार कपड़ा ना लाए दिए, तो आज तक तू हमें कत्ती कपड़ा नहीं खरीद के लाए दिए हो। आज तक एक ठो साड़ी नहीं हमें खरीद के लाए दिए हो। अब बतकही, बतकही तोहरे बहुत ही आवत है। नाई, नाई भौजी, कमाए के तो बनवारी भैया कमात हैं, लेकिन इनके कमैया कुल कहाँ चला जात है, ई हमरे नाई समझ में आवत है। अच्छा हे सुखवा हे, निकर तो भैया, निकर तो हमरे घर से आग लगावे कत्ती, अब रहाई दे, बहुत होई गा है। ई एक तो तय निकरा है सारे, और ये कुल नया निकरी गा बाय, कलुआ, वो सारा आग लगावे में एक नंबर का बाय। निकल ले भैया, तो निकल ले, तो बहुत होई गे तुअर, निकल ले, आग ना लगाओ यहाँ। बुझात बाय तो बुझाए दे, उमें पेट्रोल ना डार, निकल ले तो ही लागे तो। जाने हो, ई एक से तो हम निपटी नाई पावत रहेन, अब हमरे पीछे पीछे दुई दुई ग्रह लाग गए हैं, अब दोनों से हम कहाँ निपट पाइब। निकल ले भैया तो। अब बनवारी भैया, भौजी जौन कहा थी, कुछ सहिए बात कहा थी, अब काव कही हम। हे सुनो झिनकू बप्पा, बहुत ज्यादा तू सुखे के ऊपर टास ना जमायो, एक बात जान लिहो तू। अरे यार, ई खाली चमचागिरी करत है, कुछ खावे पीवे होई, खवाई दियो, पियाई दियो, का जाए यहाँ से। हाँ भौजी, अदरक वाली तनी चाय बनौती बढ़िया और पकौड़ी कोड़ी बनाए के तनी खियौती। अरे सुखे भैया, बनाए तो नाई बाटी, लेकिन बैठो तू, हम बनाइत बाटी तुहें कत्ती। ना, ना, बनाओ भौजी, तू आराम से बनाओ, हमें कहूँ जाए थोड़ो ना लड़ाई पे, पूरब टोला नाई हमें जाए के बाय, तू बनाओ तू आराम से। जेका जाए के पूरब टोला ते जाए और घूमे टहरे, हमें नाई जाए के है। मने सारे ते हमें सुनावत है, हाँ, हमें सुनावत ही रे सारे सुखवा तय। नाही बनवारी भैया, हम तुहें का करे सुनावे जाई? जाओ भौजी, पकौड़ी कोड़ी बना के लेके आओ, और खाई पिया जा थोड़े के। ई हुए बनवारी भैया, हाँ, ये ऐसे बझाए रही हैं, ये मर्दवा बहुत बेकार मनई हैं। तू जाओ भौजी, लेके आओ, बनवारी भैया के बात छोड़ो। हाँ सुखे भैया, तू बैठो, हम बना के लेके आइत बाटी। भैया, औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, सुपर वीडियो कल्लू जी। संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, कल्लू न्यू वीडियो डालो, पुराना वीडियो में मज़ा नहीं आता है, ये मेरी शिकायत है। Good video, very nice. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। हमारे एक भैया जी ने कमेंट किया है, नाम तो उनका मालूम नहीं है, लेकिन वो लिखते हैं नाइस वीडियो, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आप अपना नाम लिख के जरूर भेजिए, हम जरूर कमेंट बोलेंगे आपका। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है दिल्ली से, लिखते हैं very nice video, very good Kallu भाई, सुपर वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की जीजी आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, कल्लू भैया, फुलगेना और आपकी जोड़ी बहुत ही सुंदर लगती है, आप दोनों की जोड़ी बहुत ही अच्छी लगती है। वाह, क्या गाना गाया है आपने कल्लू भैया, वेरी नाइस सॉन्ग। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं बड़की जिज्जी, ललका जिज्जी की, देखना जिज्जी, कल्लू जी, बनवारी जी, फुलगेना की गुड मॉर्निंग जिज्जी, ज्यादा वीडियो बनाया करो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। विक्रम गौतम जी ने कमेंट किया है, कल्लू का गाना मस्त है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, कल्लू जी आपका गाना बहुत ही अच्छा लगा। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी के चैनल से कमेंट आया है, नारायण शिवा मुरली खबोर प्रतापगढ़ से, लिखते हैं, कल्लू भैया जल्दी से ठीक हो जाओ, नहीं तो गाना कौन सुनाएगा। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। देखिए, ज्ञानवती शुक्ला, मुन्ना शुक्ला, खबोर प्रतापगढ़ से कमेंट करते हैं, कल्लू भैया को क्या हुआ है? बड़की जीजी जल्दी फुलगेना को बुलाओ, तो फुलगेना आएगी तो ठीक हो जाएंगे कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश जी ने कमेंट किया है, लिखते हैं, कल्लू का कॉमेडी नाइस वीडियो, लेकिन कलुआ बिगड़ गया है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। दिलदार अहमद दिल्ली से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने अहमदाबाद से कमेंट किया है, कल्लू भैया आपका गाना बहुत ही अच्छा लगता है हमको, बहुत सुंदर गाना आपने प्रस्तुत किया। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बाहुबली आराध्या जी ने कमेंट किया है अलीपुर से, लिखते हैं वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। तो भैया आप लोग का हम एक ठो गाना सुनाइ दीत है, सैड सॉन्ग है, बहुत बढ़िया गाना है। आप लोग गाना सुनो, कमेंट करके जरूर बताओ कैसन गाना है। अरे वफा न रहा साईं तुझे ओ हरजाई, वफा न रहा साईं तुझे ओ हरजाई। अरे ओ बेवफा जरा ये तो बता, तूने आग ये कैसी लगाई। वफा न रहा साईं तुझे ओ हरजाई, वफा न रहा साईं तुझे ओ हरजाई। ये दिल आपका है, ये घर आपका है, ये दिल आपका है, ये घर आपका है। अरे यहाँ से निकल कर कहाँ जाइएगा, खुदा जानता है कि हम आपके हैं। ये दिल आपका है, ये घर आपका है। अरे यहाँ से निकल कर कहाँ जाइएगा, खुदा जानता है कि हम आपके हैं। ये दिल